अरे जिंदगी रेगा होइ गे राम, जिंदगी रेगा होइ गे राम, जिंदगी रेगा होइ गे राम। ए दादा, ये बहुत बवाल है यार, लाख है भैया। दिन दहाड़े मोटरसाइकिल गायब हो जाती, बताओ, पुरानी फाइल ना कोनो है। यहाँ कहीं थे चोर, यही बाँस लगाई दी भैया, यहाँ जुगाड़ चली बढ़िया। अब सारा है कोई चुरावे तो पता चली, कम से कम खटपट तो होई, सुनाए तो पड़ी। लगाई दी भैया इसे। अरे मालिक, ई का करत हो? अरे छोटकी, बाँस लगावे परा है। यहाँ तो गौरा वाले जौन संदीप ना है, हाँ। अपने मेहरारू के हनुमानगढ़ी दर्शन करावे लाए रहे। कल्लू के यहाँ कचौड़ी खाए लागे, मोटरसाइकिल कोनो मार दिस। हाँ। अब बहुत तेज घाम है, आओ, आओ, देव कुछ चाय पानी पी, खाना पीना खाई। अरे दादा। कहाँ गए बच्चा? कहाँ है बच्चा? ए जजमान, खोला हो। अरे कोई हो जजमान? अरे भाग। अरे, अरे महाराज, अरे कहाँ जात हैं? अरे हम तो जानी बाघ आइगा दादा, हमार जिया धक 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 एकदम करत है। अरे नहीं महाराज, आप आओ यहाँ। अरे चला आओ आप। अरे तो इतना तेज का बोला बच्चा? अरे ई पल्लवा है। अच्छा, अच्छा। हम जानी कौनो जानवर वानवर। अरे नाय महाराज, बहुत आप तेज डेराइ गए ना, अभी जियरा हमार धकर पकर करत है दादा। अरे महाराज, आओ। का करी? आओ, आओ। अरे बा। अरे पंडित जी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। और बच्चा? अरे पंडित जी, बस ठीक है। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। बैठो, बैठो, आई थे पंडित जी। पंडित जी, लो पानी वानी पी लो। अरे नाय बच्चा, रहाई दो पानी। अरे नाय, नाय पंडित जी, लो पी लो, तब अच्छे से बैठाए उठाए दी आपका। थक गए हुई हो आवत आवत। हाँ, का करी बच्चा, दोपहरिया इतना घाम लागत है। पंडित जी, पनिया पी लो। हाँ, पीत है बच्चा, पीत है। और? और कहाँ रहे हो? यहाँ है, गन, हाँ, श्रावस्ती। तो हम तो जानेन कि आप मर मराई गयो कहूँ। का कहो? हम मर मराई कहाँ जावे दादा? ना। अरे पंडित जी, और बताओ, सब बढ़िया रहा? हाँ, ठीक है बच्चा, सब बढ़िया है। आपन बताओ, कहाँ गए भैया? हाँ, नहीं, पी लिहन, अब आराम करी तनी भर। कहाँ गए? हाँ, कहाँ गए भैया? मालिक! अरे ओ मालिक! हाँ। अरे मालिक, यहाँ महाराज आए हैं। के आवा? कौन महाराज आए? कहाँ गए बच्चा? अरे कौन महाराज ही माई गए गर्मी में। अरे आओ पूत हमार। अरे महाराज, अरे। अरे खुश रहो, खुश रहो। और का हाल है? दुख के चांद होइ गयो महाराज आप। का करी बच्चा, मौका नाहीं मिलत है। बहुत दिन बाद दिखाई पड़े हो। बैठो, बैठो, बैठो। अरे हम तो जानी निपट गए हो। हाँ? अरे नाहीं, कुछ नाहीं। और बताओ। और ठीक है, आपन बताओ। बप्पा है? नहीं, बप्पा तो बीत गए। अरे बहुत नीक मनई रहे। का करी, जब दुनिया है तो कोई आया है, कोई जाएगा। चाय पानी पियाओ? हाँ, चाय पानी पियान, खाए वाए चुके, कही तो लाओ आराम आराम करे खातिर तकिया। हाँ? हाँ, तनी तकिया आराम एक ठो और ले आओ, तकिया ला दे दो। तकिया दे दो। और बताओ। और ठीक है, आपन कहाँ ऐसी बहुत दिन बाद दिखाई पड़े हो? का करी, गए नहीं ही अकौना श्रावस्ती। हाँ। और ऐसे लौटत हैं तो हम खुद सोचन लो तकिया मारा, तकिया आराम से लेटो, आराम से। हाँ, हाँ, लेटी थे बच्चा। तो खाना वाना का है? नहीं, खाना वाना ना खा, बस खाली आराम करे, खाना खाए आए हैं। अच्छा, दूसरे खाना खाए आए। खाना खाए आए हैं, कहा थे। खाना खाए आए। पानी वानी पीन है तो हम कहन कि अब लेटो, आराम कर लो। हाँ। कहा थे आराम कर ली। चलो ठीक है, खाने पीने तो खाए ना है। ना, खाब ना। आप महाराज आराम करो, हाँ। आराम करो, आराम करो। अरे सुनते, तुमसे कुछ बात करे का है। बताओ, का? अरे कही थे पंडित जी तो आराम करत हैं और ना हो तो उनके जो है गड़िया में बास कइ देउ। हाँ, बास तो करेगा। पंडित जी, गड़िया में बास करे पड़ी। का करे पड़ी? गड़िया में बास करे पड़ी। अरे दादा। अरे, एमा कौन परेशान होए वाली कौन बात है? भैया, हम जाइत है, हम ना रुकबे। समझो पंडित जी, बात समझो। हाँ, हाँ। गड़िया में बास करे पड़ी। सुनो। अरे दिक्कत होता है। बच्चा हमार, हमें जाए दो, ठीक है? काहे? पकड़, पकड़। अरे पंडित जी, कहाँ? नहीं। आप समझन ना हो बात का, गड़िया में बास करे पड़ी। हाँ। अरे बात समझो पंडित जी, गुस्सा वाला परेशान होए वाली कोनो बात नहीं, गाड़ी में बास करे पड़ी, ठीक है? ठीक है, रुको तो बताइए, कौन ले जाओ, हम गाड़ी में बास कर दी थे, ठीक है? बास दोनों रखा है ना? हाँ, दोनों बास। हाँ, हाँ, गाड़ी में बास करे पड़ी, परेशान ना पंडित जी, नहीं परेशान हो, रुको। चाहे हमें जाए दो, हम अच्छा, जात कहाँ? अरे, हमें बियाह करा अरे, अभी तो आप रुकत रहे हो। अब हमारी अभी आप कहत रहे हो, हम रुकबे। नहीं, नहीं, अब याद आवा हमरे। नहीं, हमें जाए दो। अरे, सुनो, पंडित जी। हमें बियाह करा के देखो, नहीं, नहीं। हमें जाए, हमें बियाह का, हमें बियाह बहुत शराब मिल जाई, बहुत शराब मिल जाई। आप बैठो, गाड़ी में बास करे पड़ी, बैठो। ए, नहीं, नहीं। हमें बियाह करावे का। बियाह नहीं, ए, दुनिया कौन बियाह करावत? नहीं, बैठो, आज ना जाओ पंडित जी। हाँ? नहीं, जाओ ना। अच्छा पंडित जी, कुछ गलत तो नहीं समझत है? हाँ, कुछ तो और समझत है लागत। पंडित जी, कुछ गलत तो नहीं समझत हो आप? का कहा था तभी? अरे, अरे, गाड़ी में बास के मतलब मोटरसाइकिल कैसे आया? मोटरसाइकिल तो आया। हाँ। अरे, वो बास लगावे पड़ी। हाँ, जान तो काहे बास लगावे पड़ी? चोरी बहुत होत है। और बास लगाई देबे तो कहूँ खड़बड़ खड़बड़ होई तो कम से कम जान तो पावा जी। हाँ। ये ना तो हम अपने गाड़ी में बास करेंगे। फुफ्फा आए रहे करे। और का फुफ्फा करे, इनके गाड़ी में बास कर देना। तू का समझ रहे हो? राम राम प्रभु। अरे, अरे महाराज साहब, महाराज। यही समझबो? ओ, जय महाराज। नहीं, नहीं, आराम से लेट जाओ, तो हती ना परेशान हो, हम गाड़ी में बास कर देंगे। बच्चा, चलो, हम लेटे जाओ, छोटकी, हम कह के आए थे बस, जाओ। बहुत डराए गए ना। हाँ।